बड़के बेटवा के बियाह करेन बहिनी, तब हम बहुत खुश रहेन। सोचेन एतनी सुंदर पतोह लाए है, खूब संस्कारी होए, गुणवान होए। बहुत सपना सजाए लिहे रहेन बहिनी कि हमार बड़की पतोहिया आए तो सबके खूब सेवा करे, खूब सम्मान करे और सबके खूब देखभाल करे, सबके सुख दुख देखे, सबका खाना पानी दे प्रेम से, सबसे हंसे बोले प्रेम से, हमेशा खुश रहे। तब हमरो मन एकदम खुशी भवा रहे देख देख। और सोचे रहेन बहिनी कि जिंदगी जरते बीता बाटे, अब पतोह आइ जाए, बढ़िया सुख करबे, खटिया बैठी रहब, वही खाना पानी मिले, भुईं गोड़ न धरब। तवन बहिनी जब से आई बा, यस भूज के खाई लियत बिया हमका कि कुछ कहत नाई बरत। हे भगवान, यस पतोह सात दुश्मनों का ना दिहा। हे भगवान, हे प्रभुनाथ, यस पतोह दुनिया में केउ का ना दिहा। आई हाँ बहिनी, जब से आइ गई बा ना कि एकदम जैसे बब्बर शेर होइ गई बा। एक बात बोल दी बहिनी अब्बे तो कूद के हमरे कपारे पे चढ़ी जाए, झोंटा वोटा हमार उखाड़ी डावे। केतना बताई बहिनी, हियाँ तक कि मारे के तैयार होइ जात है, मारे का। हम एक बात बोलब बहिनी तो उ हजार बात बोलत है। आई मारा बहिनी, यस पतोही ले तो गैर पतोहिन के रहे तो भल बाटे, लेकिन यस पतोह घर मा ना आवे। एक जनी तो भुजतिन रहिन बहिनी, अब दुई ठौरे एक और बियाह कइ दिहन, देखा वनहन कैसनी कराथिन। हाँ बहिनी, तीन बेटवा हैं हमरे, पहिले बड़कनू भए है, ओकरे बाद जोड़वे दुई जने इकट्ठे भए है। जब सथवे भरे है बहिनी तो सथवे बियाह कइ दिहन। अब का बताई बहिनी, बड़की के सहूर देख के ना हमार एतना जीव डेराइ गबा, एतना जीव डेराइ गबा कि हम का बताई। सोचत हई बहिनी, अगर ओन्हनो दूनो ऐसे मिल गए होइहें, तब तो हमार बुढ़ौती सफल होइ जाए। अबले बहिनी एक्कै जनी रही, भूजत खाती रही, अब ओन्हनो दूनो के बियाह कइ दिहन। अब देखा बहिनी, एन्हन दूनो कैसे हईन। अगर वही बड़किन खान बहिनी एन्हनो दूनो होइहें, तब तो हम जिंदा ही मरी जाबे। हाँ बहिनी, अगर वही बड़की खान सहूर एन्हनो क होए ना, तब तो हमार सारी जिंदगिया माटी में मिली जाए। कलिहाँ बहिनी विदाई कराए के लायन है छोटकी के मझिली के, त लावा बलाई के देखी त एन्हन के ढंग सहूर कैसे बाटे। वही खान त नाय है कुल मिला। तनी बोली बतलाई तब्बे पता ही चले कि बात व्यवहार कैसे बा, चाल ढंग कैसे बा, सहूर संस्कार कैसे बा, अब्बे कुल पता चल जाए बहिनी। छोटका, ए मझिला, मझिला छोटका, दूनो जनी हियाँ आवा। हे बहिनी, चला हो जाना, अम्मा बलावती हैं। हाँ दीदी, अम्मा बलावत हैं, चला देखी तो का कहत हैं। का अम्मा? कितु काहे बलवाई हू अम्मा? बैठा दुलहिन, बैठा, बैठा दूनो जनी। अरे अम्मा, हमरे सब तो बैठतिन है, लेकिन तू अतनी दूर काहे कूद के चली गयू? अरे दूरिन रहा दुलहिन, दूरिन रहा, वहीं बैठा, वहीं बैठा। का भाई अम्मा, तू तो जैसे हमरे सबसे डराती है। का करी दुलहिन, आजकल पतोहिन से डराए के रहे के परत है। अरे अम्मा, ई काव कहती है? ऐसन कवनो बात ही नाई ना। का अम्मा, सिस्टम सिस्टम हुअत है, का पता सास से ऊपर ना होइ जइहैं। अरे मझिला दुलहिन जिन कहा, नहीं बड़की दुलहिन का एक बात बोल दियत रहन त हजार बात बोलती रहिन, झोटा पकड़ के मारे के ताई तैयार होइ जाती रहिन। फुरा अम्मा। और का बहिनी, तबे हमरे बड़ी डेरी लागत है। अरे नाही अम्मा, तू डेरा वरा जिन, हमरे सब यस कुछ न करबे। हाँ अम्मा, तू डेरा जिन, आवा तनकी एहरी आवा। आओ, आवा त बैठा, तोहर बार बार झार दी, टिकुली उकुली लगाए दी सेंदूर वंदूर। और का अम्मा, तू घर के बड़ी बुजुर्ग हुआ, घर के मलकिन हुआ, त पतोहुन से काहे के डेराबो? अरे दुलहिन का बताई, बड़की दुलहिन से एक दाई खाना मांग ले रहन, पकड़ के झोटा हमार जवन मेर मारे नहीं हमका गिराए गिराए, तब से हमरे बड़ी डर लागत है, हम उनसे जल्दी खाना नाहीं मांगित। जाए अम्मा, ई काव कहती है, यैसे करे रहिन जिज्जी? अरे बहिनी जिन पूछे उनके, काव काव नाई कई डराए हैं। अरे ते अम्मा का एक जनी खान सब होई जाए, हमरे सब ओसी नाई है अम्मा, तू डरा जिन, चिंता जिन करे अम्मा, हमरे सब आइ गए ही अब, तोहार इतनी सेवा करब, इतनी सेवा करब, इतना अच्छे से तोहार देखभाल करब ना कि उनसे तोहे कौनो जरूरत न लागे। तू रोवा जिन अम्मा, घर का बड़ा बुजुर्ग रोवत है ना त घर का नाश होई जात है, तू हमेशा खुश रहा करा। और का अम्मा, अब हमरे सब आइ गई, तोहार खूब बढ़िया से देखभाल करब, तोहे खाना वाना बनाइ के देब, नहवाउब धोवाउब, कपड़ा लत्ता छांटब, और तोहे कौनो चीज के दुख बाटे, तू हमेशा खुश रहा करा। सही दुलहिन? हाँ अम्मा। ए अम्मा, मुड़िया लटकावा देखी, ढील उल त नाय पराया है। अरे हाँ त अम्मा, लीन नीन लिख देखाती है। निकाल दे पतोहिया, निकाल दे, बड़ा खजुआत है। हे अम्मा, गोड़वा तिनची फैलावा लावा, हम गोड़वा मींजी। अरे राय दिया छोटकी दुलहिन। और राय दी अम्मा, तहार सेवा करब हमार फर्ज हुए। लावा दिया। का बताई बहिनी, बड़की पतोहू के सहूर संस्कार देख के ना इतना हम डेराइ गए रहन बहिनी, हमका लागत रहा जैसे हमरे जिंदगी में अब सुख ही ना आई ना। अब बहिनी, हमार मझली और छोटकी पतोह आइ गइन, अब लागत बा बहिनी कि अब हमरे जिंदगी में सुख लिखा बा। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। रोएंगे सास ससुर तो हो जाओगी बर्बाद हो। रोएंगे सास ससुर तो बहिनी हो जाओगी बर्बाद हो। हंसे जो घर में सास ससुर तो छू लोगी आसमान, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। हंसे जो घर में सास ससुर तो छू लोगी आसमान, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। अरे हमारी मैया रे मैया, अरे हमारे बप्पा, ई हम का देखत हई बहिनी? तना साल होइगा हमका आवत जात बहिनी, तीन तीन चार चार लड़िका होइ गए, तवन आज तक बहिनी एक पसर तेल नाय धरत बुढ़िया के मूड़े पे। आ चाहे बूढ़ा के चीलर पारा रहे, चाहे तिल पारा रहे, हम कबो नाय छुअती रहन बहिनी। हे, हमरे घिना लागत है। अरे देखा बहिनी अनहन का, अबहीं कलिहा आई, अब आज बुढ़िया के सेवा करे जुटि गए हैं। अगर इन्हन का ऐसे चाल चलन रहे बहिनी, ऐसे बुढ़िया के सेवा करिहें, तब तो बुढ़िया के उमर 10-20 साल और बाढ़ि जाए। कहाँ बहिनी, हम सोचत रहन कि बुढ़िया के दुई जून के बदली एक्कै जून दी खाए का, जल्दी निपटि जाए, छुट्टी पाई, तवन एनहन त बहिनी हमरे जीव के जहमत कई दिहिन। अब लागत बा बहिनी एनहन के सिखावे के परे। हाँ, नहीं एनहन त हमरे सारे किए कराए पानी फेरि दइहैं। अरे का बात बा भाई, बड़ी सेवा होत बा बूढ़ा के। तू का चाहत रहू मोटका, ना होए हमार सेवा? जैसे तू सारी जिंदगी नाई छुई, वैसे सोचत है एनहन ना हमें छुए। अरे हमरे चाहे न चाहे से का होए बूढ़ा, करऊ तू नाई सेवा भाई, नई नई पतोह पाए हउ, करावा सेवा, कराए खूब जम के सेवा दोनों जनी। अरे हम तो तोहरी ताई सदा से खराबी हई, कहियो कहू कि हम नीक हई कि हमार सहूर नीक बाय। आ जब हम बेकार हई त का करे करी, जे नीक होए करे। हाँ, मने हमार दोनों पतोहिया हमार सेवा तीन चिपकाव करे लागिन, तोहरे आँखी देखि नाई गवा, चली आयु लप से। हे बूढ़ा, हम तुहे देखै नाई आए रहन जानियो, हम तो आए रहन छोटका से बार बंधवावे। न विश्वास होए देख लिया हम बरवा खोले है कि नाई। अरे हाँ, हाँ, सब जानत है, केतनी चालबाज तू है ना, सब हम जानी थी। तू कम चालबाज है बूढ़ा, तू केहू से कम ही है, हमसे 10 गुना तो तू ही ज्यादा है चालबाज। चुप रहा अम्मा, जाए दिया, का झूठे बाजत है दोनों जन। अरे छोटकी तो जानती ना, ये बहुत गुण कई बात है। हे जीजी, तू चुपाई मारे रहा जानियो, सास से झगड़ा नाय करे के चाही। बड़ी सास का तारीफदारी करती है, बड़ी सास सास भई है ना, 4 दिन जब रहबू सथवा तब पता चले। इतना दिन से रहत है, कुल झेलि ले है, कुल जानि गए है, तब हमार करेजवा बरत बा, तब हमार जियरा जरत बा, जानियो। हाँ, एक आध बाल्टी पानी डाई दी, बुताई जाए, का करेजवा तोहार भभकई लाग। ए, तोर करेज बरत बा कि जब से आए हमका भूजी डावत है? हम का तुहे भूजब बूढ़ा, तू खुदे हमका भूजी डावती है। अच्छा हे छोटका मझिला, बूढ़ा के सेवा कई भई हुआ ना, तो चला हमारा बरवा बांध दिया। हाँ, हाँ, जीजी, काहे न बांधब? तिनचिक रुकी रहा, अम्मा का कौ गोड़वा दबाई दी, तब आई। हे, हमका इतना छुट्टी ना है, न जानू जाए बा हमका खेते। बांधे खुए तो बांधा, और नहीं साफ साफ कह दिया ना बांधा। हे मझिला दुल्हन रहे दिया, अभी रे का बड़ा ढील निकाल दिहु। जान लिया हमार मूड़ खजुआ बंद होई गवा। अब हमार रहे दिया करे का, जाओ ना तिनची झाड़ बांध आवा, मार फूली यहाँ। ठीक बा अम्मा, रिसिया जिन दीदी चला। आवा नानी लोग आवा, ऐसन पट्टी पढ़ाउब तोहरे दोनों जनी के ना कि बुढ़िया के सेवा करे के कहे, एक लोटा पानी तक ना पूछबू। हैं। चला जीजी, काहे के रुकी गइयो? हाँ जीजी, चला वहीं पलगवा बैठे, वहीं चली बांध दी। बार बार चला तोहार खूब डिजाइनदार बांध दिया बे। हाँ जीजी, बढ़िया रंग वंग लगाई दी, अलता वालता, नखून पॉलिश वालिश नए डिजाइन में लगाई दी, और मेकअप वेकअप खूब बढ़िया से कई दी तोहार। अरे हमार नानी लोग, हम तोहरे दोनों जनी का अपन बार झरावे ताई नाय बलायन है। हाँ, तब के थुक ताई बलायु जीजी? अरे हम तो तोहरे दोनों जनी कुछ बतावे ताई बलायन है। का बतावे ताई जीजी? हम ई कहत हई न बहिनी, जवन दोनों जनी जुटी है बूढ़ा खूब सेवा करे, मार ढील निकारत यहाँ, गोड़ मींजत यहाँ, बार झारत यहाँ, ये कहत हई रोज टिकुली सेंदूर करती यहाँ, इतना सेवा वेवा ना करा बुढ़िया के। काहे का जीजी? काव काहे का? हियाँ हम सोचत हई कि कितना जल्दी बुढ़िया मरी जाए, छुट्टी मिले, और तोहरे सब जनी बुढ़िया क सेवा कई के बुढ़िया के उमर बढ़ावे में लागी है। ओ ही रे मोरी मैया, ई काव कहती है घर का बड़ा बुजुर्ग तो घर का शान हुआ थिन। और का जिज्जी, बूढ़ा जबले जिंदी है, दुआरे मुहारे बैठी हैं, जान लिया घर का शान बाय। शान ना, तू तो कहबू निपुआर बाटे, हैं? दिन भर बुढ़िया चर्र चर्र लगाए रहत है, बर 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 किहे रहत है, नीक करबू तबो बोले, बेकार करबू तबो बोले। कहत यहाँ बुढ़िया शान बाटे। अबहीं दुइये दिन तो भा बा तोहरे दुनो जनी के आए, तो का जाना? जब हमरी खान रहबू रोजे यही, साल 2 साल, 4-6 साल में, तब पता चले बुढ़िया कैसे बा। हाँ, यही घर में बहिनी हम कहिए से आवत हई, कुल झेल ले हई, बूढ़ा के सहूर देख ले हई, तब यस कहत हई जानियो। यही से ना जाना बूढ़ा का, बड़ी खतरनाक बा बुढ़िया। यही के मारे हम तो बुढ़िया के पूछबे नाय करित, न कहियो पानी दी, न खाना दी, और न ओके बार बार झारी। हम कौनो मतलब नाय रखित बूढ़ा से। और वही के मारे कहत हई ना कि तोहरे सब जनी कुछ ना करा बुढ़िया। नाय बहिनी, जतने करबू ना, उतने बुढ़िया उल्टी के पानी भरे। तोहरे सब जनी इहे सोचत होबू कि बुढ़िया खूब बढ़िया से देखभाल करब, खूब सेवा करब, तो बुढ़िया खुश होइ जाए। तो बहिनी, तोहरे सब जनी गलत सोचती है। बुढ़िया कब्भौ न खुश होए, बुढ़िया का मुँह कब्भौ ना सोझरात बहिनी, हरदम टेढ़ा ही रहत है, चाहे केतनो नीक तू कई देबू। हम एतना दिन से आवत हई बहिनी, सब झेल चुकी हई, तब तोहरे दुनो जनी से कहत हई जानियो, ऐसे नाय कहत हई। त जीजी, ई बतावा, तू न करबू अम्मा के सेवा, हम न करब, छोटका न करिहे, तो के करे उनके सेवा पाती? के दे खाना वाना बनाई के, के छाँटे उनके कपड़ा लत्ता? अरे बहिनी, अब्बे बाजे कह दिया तो बूढ़ा के डबल एनर्जी आइ जात है, कूद कूद कपारे पे चढ़ जाथिन, इतना जोर जोर चिल्लाथिन कि आधे गउँवा ले सुनात है। तब अपन सेवा न कइ पइहें, नहाई छाँटी न पइहें, बार न झारी पइहें, का लूल लंगड़ होइ गए हैं। तुहूँ गजब बात कहती है जीजी, तीन तीन पतोहू के रहते अम्मा अपना से नहाए छाँटे, अपना से बार झारे अपन। और का, जब उनका अपने कुल करे धरे के रहत का पतोह लाई कवन फायदा बा उनके? हमार कहा माना बहिनी, बुढ़िया कुछ करत ना जा, नाहीं पछताबू बाद में। अरे त जीजी, वह बनाए खाए के दिन अब छुट्टिए त रहत है, अब बूढ़ा के सेवा न करा जाए त काव करा जाए दिन भर? अरे बहिनी, गर्मी के दिन आवत बाटे, वही अपने कमरा में बैठ के बेना सेना बनाई लियावा करा, और पिक्चर उच्चर देख लिया करा, सीरियल उरियल आवत है ओका देख लियावा करा, आराम कइ लियावा करा, दुनो जनी सोइ लिया करा 2-4 घंटा। हाँ, ठीक कहती है जीजी। और का बहिनी, का हरदम टहलिए करत रहा तबे भले बाटे? टहल वहल ज्यादा ना करा करा, एक आध टहल कइ लिया करा तब के जाके वाला जा करा। हम तो ऐसे करी थी। जानी छोटका मझिला, पिक्चर उच्चर देख लियावा करा तंची, और फोन वोन लगा के बतियाई लियावा करा यहर वहर, अपने मामी आई खिया। बढ़िया पिक्चर देख लियावा करा, सीरियल उरियल देख लियावा करा, इहे कुल करा करा तोहरे सब जनी। वही घर में रहा करा बहिनी, वही में खुदुर बुदुर करत ही रहा करा, बहरे निकरबै जिन करा। बूढ़ा के सेवा त बहिनी बिल्कुल न करा, ना बूढ़ा कपारे चढ़ी जइहैं। आखिर केतना बताई हम तोहरे दुनो जनी का, तोहरे दुनो जनी कुछ दिमाग उमाग बा कि नाय? अच्छा हे मझिला, सुनेन अपने नैहरे भैंस पावती हयू। हाँ जीजी, हमार पापा देहे हैं एक ठो पड़िया, कहिन कि बच्ची उठाए लइ जा अपन अपने घरे। ना लायू छोटका, भैंस वैंस तो बिल्कुल ना लइके आयू। काहे का जीजी? अरे बहिनी, भैंस ले अउबू, बुढ़िया दूध माठा खाए तब और कूद कूदी बाजे और अपने सबका मारे। भैंस वैंस जिन मंगायू बहिनी। जा जीजी, तू झूठे मजाक करती है। मजाक ना करत है बहिनी, तोहरे दुनो जनी के बतावत है जानियो। और कहो हे छोटका, कलिहन सबेरवा देखेन बूढ़ा काजू बादाम देती रही खाए के ताय। हाँ जीजी, मंगाए है ना बूढ़ा के ताय 1.5 किलो, तो हम कहन मंजनवा कैले हैं, दे दी सबेरवे सबेरवे खाए लिए। अरे ज्यादा काजू बादाम जिन खवावा बुढ़िया का, ना ज्यादा ताकत होइ जाए ना, तो यही पटक पटक मारे तीनों जनी का, जंतु ना है वही। हम तो कहत है बुढ़िया के एक जूनी खाने बंद कर दिया। हाँ, जल्दी बुढ़िया मर जात, अपने सब छुट्टी पाई जाए, फैलहार होइ जात। आही रे मोरी मैया, ये का कहती है जीजी? सही कहत है बहिनी, बुढ़िया मरे तबे अपने सबका शांति मिले, राज करब घर पे। अरे यार जीजी, तू तो झूठे परेशान है बूढ़ा से। हेतना खाती हैं, सबेरे तीन चिप चाह पी लेती हैं, हेतना खाई लेती हैं, और एक ठो लुगा पहिरती हैं, अब बाकी खटिया बैठी हैं सबेरे, कवन दिक्कत वनसे तू का बा? और का अम्मा, अबहीं अम्मा नाती पूता खेलइहैं आपन, तब जइहैं कि हुआँ अइसन चली जइहैं? खेलइहैं ना, कुल करिहैं, हमार तो छूती ना रही, तोहरे सबका तारी देइहैं। हैं। अच्छा जीजी, लावा तोहार बरवा बांधी दी, हमरे सब जाई आपन टहल करी। हे बहिनी, हमार बरवा अरवा बांधे के रहा दिया तू सब जनी, हम बांध ही लेबै। आ जा आराम करा, जा भाई हम बांध ही लेबै। छोटकी मझिली के समझाए देहे है बहिनी, अब बूढ़ा छूबे न करिहैं वनहन। हाँ, अब न छुइहैं, न उनके सेवा करिहैं, न बूढ़ा कपारे चढ़िहैं। हाँ बहिनी, नाहीं त एरहन बुढ़िया के सेवा करती ना त बुढ़िया और कपारे चढ़ी जात है। हाँ, यही के मारत बहिनी हम बुढ़िया के छूबे नाहीं करित, कभौ नाहीं सेवा पाती करित। खैर बहिनी, समझावे के हमार फर्ज रहा, हम समझाए दियन, इनके सबका जौन मन कहे तौन करिहैं, हाँ नहीं तो। कहो बहिनी, बड़की जीजी तो गजबै हैं, अपना तो नाय करती हैं, ऊपर से अपने सबका सिखावती हैं कि काम धंधा जिन करा करा, टीवी देखा करा, सीरियल देखा करा। हाँ, सही कहती है बहिनी। अब अपने सब काम धंधा ना करा जाए तो सास के नजर में अपने सब केतना खराब होइ जावा जाए, गिरी ना जावा जाए। बतावा तो बहिनी, अपने सबके घर के पतोह होई, अपने सब ना करबे तो के करे? भाई तौ बहिनी देखत यह दसा, अपनौ नाय करतीन, ऊपर से अपने सबका मिनहा करती है, तोहरे सब ना करा। चुप रहा बहिनी, जवन कहत हुए कहै दिया, वही निहा दिबा, सुना सबके, करा अपने मन के। और का बहिनी, चला अपन अपन काम देखी, इनका जवन कहे खोए कहे। अच्छा खाना खाया, अच्छा बना रहा कि नाय? हाँ जी हाँ मलकिन, एकदम नंबर 1 खाना बना रहा, खाते भर में एकदम मन खुश होइगा। अच्छा सुना, छाछ बनाए है तोहरी ताईं बढ़िया ठंडी ठंडी, जीरा, काली मिर्च, नमक कुल डाल के। ले आई का एक लोटा? अरे नाही, अबहीं खाना खाए ही, पेट फुल बा, बाद में पीबे। वैसे केतना तैं हमार ख्याल करा थी। अरे तो तोहार मेहरारू होई तो ख्याल ना करबे? वैसे एक बात कही मलकिन, जब हमार शादी नाई भई रही, तू नाई आई रही ना, तो हमें अपने हाथ से खाना परस के खाए के परत रहा। अरे तोहार भौजी तुहे गंधाती रही का, खाना नाई मांग सकत रहा हा? अरे मलकिन, तू नाई जानतू, खाना मांगे जात रहन भौजी से ना, तो कहा जाती ना उछिन्नी गाड़ी परस के खाई ले, बनाई दिहन, अब चली परसी परसी खवाई। अरे चुप रहा, मजाक करती रही होइहैं। ए, मजाक करते हैं, मजाक ना, सही में कहत हई। कहियो सुकून से खाना नाई देत रही है, जान लिया। लेकिन मलकिन, जब से तू आइ गए हो ना, लागत बा जैसे घर हमार स्वर्ग होइ गवा, स्वर्ग। हे मलकिनिया, एतना तोहरे दोनों जनी के बखान हुअत बा गाँव भर में, एतना बखान हुअत बा कि काव बताई, सुन के एकदम हमार सीनवा चौड़ा होइ जात है। यह जान लिया, गाँव भर में तोहरे दोनों जनी के चर्चा बा, जेकरे मुँहे सुना वही के मुँहे तोहरे दोनों जनी के बड़ाई हुअत है। और माई के मुँह से हरदम तोहरे सबके प्रशंसा निकरत है। माई कहत है, हमार दोनों पतोह एतनी नीक हैं, एतनी कर्तव्य हैं कि अउते भर में हमार कुल घर दुआर संभार लिहिन। पहिले तो माई के हम बहुत परेशान देखत रहन, लेकिन अब हमार माई बहुत खुश रहत है। गाँव भर में सब मेहरारून से हँसी हँसी बोलत है, बतलात है। अरे अबहीं शुरुआत आते, आगे आगे देखा का हुअत है। हाँ मलकिन, इहे कहत है ना कि तोहरे सबके व्यवहार से जान लिया हमार पूरा परिवार, टोला पड़ोस, गाँव देश सब खुश है यहाँ। अच्छा ठीक बा मलकिन, अब खाना वाना हम खाई लिहन, अब जात ही खेते, और तू खाए वाए के आराम कर लिया। हाँ हाँ ठीक बा, जा। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। खाइ लिया, खाइ लिया हमार कल्लो, खाइ लिया, खाइ लिया। बड़े दिन से उम्मीद लगाए रहन, आज हमार कल्लो आइ गई। अब कहो काकी, भैंसिया केतने में खरीद लिहू? बड़ी टपाका भैंसी देखात बे। अरे झूरे भैया, भैंसिया खरीदे ना आए है, हमरे समधियाने में मिली बा। हमार मझली पतोहिया लइके आई है। अच्छा, समधियाने में पाए है उ? बड़ी मस्त भैंसी बा काकी। हाँ भैया, एक जूनी में 20 लीटर दूध दियत है। हाँ, उहे तो कहत है अम्मा, तिनची खूब तगड़े में खवाबू चारा पानी हरियरा वरियरा ना, त 20 का 25 लीटर दे। कहो हे काकी, एक बात कही। कहा भैया, कवन बात या? काकी हो, तोहारे दुनो छोटकी व मझली पतोहुन के एतना बखान हुअत बा गाँव भर में, एतना बखान हुअत बा कि काव कही। जेहिन के मुँहे से सुना काकी, तेहिन तोहरे पतोहु बखान करत बाटे। हो कलिहाँ गंगाराम भैया मिला रहे, तोहरे पड़ोसी, कहत रहे, "अरे भैया, जब से वनका दुनो छोटकिन पतोह आइ गई, तब से वनका घर तो एकदम जैसे चमकइला। अब ना कहियो झगड़ा हुए, ना कहियो मारपीट हुए। जान लिया, एकदम पूरा घर ही सुधरी गवा।" अरे तो भैया जानते ना है, हमार दुनो छोटकी और मझली पतोह है ना, एकदम सोना है, सोना। इतनी सुशील है भैया, इतनी संस्कारी है, इतनी गुणवान है कि तुमसे काव कही। जाने बेटवा, हमका कहे के नाय पड़ते, हमार पतोह है सारा काम कइ लिया थिन। भैया, हम घरे रही और चाहे ना रही, चाहे जे नात रिश्तेदार आए जे, सबका नाश्ता पानी चाय सब कुछ, सब चीज देखा थिन। हाँ काकी, पूरे गाँव में तोहरे पतोहुन का चर्चा बा। सब इहे कहत हिन कि फलाने के पतोहुन खान केहू पतोह हइये ना है। और का भैया, हमार पतोह नंबर 1 हइये है। अच्छा ठीक बा काकी, चलत हई, भैंसिया बच्चा बच्चा देत, इंदरिया हमहू खवायु। अरे भैया खवाउब, काहे ना, जरूर खवाउब। और का, हमार पतोह नीक हइये है तो काहे ना बखान हुए गाँव भर। अच्छा कल्लो, अब तुमका चारा पानी डाल दे है, तू खा पिया, और हमहू जाई तिनची नहाए ली, नहाए के दुई कौर हमहू जाई खाई वाई। ना जबले हम खाब ना तबले पतोहिए खइहैं ना, लखतिन रहिहैं। मझिला दुलहिन, ए छोटकी दुलहिन, ए बहिनी धोतिया कहाँ धरे है? दिया जाई नहाए ली दुई लोटा, तब आई खाई। पुन्नी धोतिया तो अरगनिया धरे रहे अम्मा। अच्छा ठीक बा, जात हई हम लइ लेबै। अरे हे अम्मा, वो पुन्नी धोतिया अब रहाई दिया पहिरे का, एकदम पुरान होइ गई बा और ठाव ठाव झरी गई बाटे। अब लिया एका पहिरा आज। अरे दुलहिन रहाई दे हुए तू, अबहीं हमार पुरनकी खराब नाई न पहिरे लायक बाय। नाई अम्मा, ओका अब नाई पहिरे के बाटे, ओका आज चलत हई हम मशीनिया में खोल बनाई दिया भूसा भरे के ताई। सही तो कहत बा छोटकी अम्मा, अब पुरान पुरान धोती कहिया से पहिरे दी है, अब ओका कुल धई दिया, अब नई नई पहिरा। एक ठू छोटका लाही, एक ठू हमहू लाही तोहरी ताई। अब यह दूनो अदला बदली पहिरियो, फिर एक आध महीना बाद फिर मंगाई लेबै। अरे दुलहिन, पुरनिया मनई का हुआ नई नई साड़ी जरूरी बाटे, पुरनकिन भले रहत है हमका। अरे मोरी मैया रे मैया, एतना एन्हन का हम मिनहा करी थी, एतना बढ़ाई चढ़ाई थी, तब वही बुढ़िया के सेवा में लागी रहा थी हरदम। ए अम्मा, चला हम पानी भरे है, और खूब रगड़ रगड़ पिठिया उठिया खूब नीक के नहाई दी। हाँ अम्मा, जा नहाई के आवा, हम खाना परसत है तो खा जल्दी से। अरे छोटकी मझिला दुलहिन, केतनी अच्छी है तोहरे सब जनी, केतना हमार ध्यान करत हू, केतनी हमार सेवा करत। ए अम्मा, इतना हुए। अच्छा चला अम्मा, जल्दी नहाओ, खा, बड़ी लेट हुआ थी। हम तो कहन बहिनी, बुढ़िया के भर पेट खाना वाना ना दियबे, आ सेवा वेवा करब ना, तो बुढ़िया जल्दी टपक जाए और मिल जाए छुट्टी, बढ़िया राज करब। लेकिन एन्हन की जाति लागत बा ना कि बुढ़िया जल्दी जाबे न करे। आ यहाँ बहिनी दिन रात सेवा में लागी रही है, बुढ़िया के मिंजिहैं खुंदिहैं, कपड़ा लत्ता छटिहैं, और बार बंधिहैं, काजू बादाम खाए तो बुढ़िया जल्दी जाए। उल्टा बहिनी एक आध दिन एन्हन का कुटबा करे। लागत बा बहिनी एन्हन का फिर से हमें समझावे के परे। हाँ, नहीं तो एन्हन तो बुढ़िया के सेवा कइके बुढ़िया घोड़ा कइ देइहैं थोड़े दिन में। छोटका, ए मझिला, तनी हियाँ आवा बहिनी। का बा जिज्जी, केथू ताई बलावती है? कहो बहिनी, कैसा नई नई साड़ी वाड़ी बूढ़ा के लाई लाई दियती है, पहिरावती है दोनों जनी। अरे जिज्जी, कहिए से अम्मा उहे पुरान पुरान साड़ी पहिरती रहिन, तो हमरे सब कहन कि अम्मा ताई खरीद लाई, अपन उहे मंगाए रहन, तो हम कहन पुरनकी धई दिया है नौकी पहिरा। ये हम सोचत है कि बुढ़िया केतनी जल्दी मरी जाए, छुट्टी पाए, आ तू सब जनी साड़ी लुगा लाई लाई पहिरावती है, काजू बादाम खवावती है, सेवा करती है दोनों तीनों चारों जून। अरे जिज्जी, तू तो गजब ही है, पुरनिया मनई हुए बेचारो का तोहार करत ही हमन के एकदम पाछे परी है। पुरनिया ना है, जतने पुरनिया है ना उतने खतरनाक ही है। हैं, अबही कहाँ पाला परी है तोहरे दोनों जनी? चार दिन से आए हो तो कुछ जानत वानत ही है ना। हमसे पूछा जब इतना दिन से जौन हम रहत है, हम झेले है, हम तो सब जनी का झेले है। हमरी खान जब झेल लेबू ना तब खुदे ना बुढ़िया के पूछबू। अरे नाही जिज्जी, ऐसन बात ही नहीं ना, पुरनिया सास हुए और उनका सेवा करब अपने सबका फर्ज हुआ था। कहो मझिला, तुहका मिनहा कहे रहे ना कि भैंसिया जिन मंगाई तू अपने नैहरवा से, लेकिन तू न भैंस मंगाई ली हो अपने नैहरे से। भैंसिया आई गए, अब दूध माठा खाए बुढ़िया और ताकत हुए और लड़े, कचाहिन करे यही अपने तीनों जनी के जीव के। चुप रहा जिज्जी, तू तो गजब बात ही करत ही, हाँ नहीं तो। अरे जैसे अपने सबका महतारी बाप वैसे एनहू सब महतारी बाप। और का जिज्जी, एक जने छोड़ आवा था तो एक जने जान लिया पावा गवा बाय। जिज्जी, तू गलत सोचत ही जानियो, ये सब ना सोचे के चाहिए अपने सास के बारे में। हाँ हाँ, तू सब जनी तिहे सोचत ही है ना कि हमरे सब खूब आछा आछा करी बुढ़िया के, बुढ़िया खूब सेवा करी, अपने नैहरे से खूब मंगाए मंगाए अपन बुढ़िया खुश करी, तब ने बुढ़िया और ना हमार कदर करे। ये सब तोहार बहम हुआ जिज्जी, ये सब तू गलत सोचत हू जानियो, हमरे सब कुछ ना सोचित, हमरे सब तो जौन अपन हमारे सबका जौन फर्ज हुआ तौन हमरे सब करत है। अब तुम्हें काव करे के बा ओका तू जाना। आ कहो हे जिज्जी, जवन कहत यहाँ कि बुढ़िया के सेवा ना करा, बुढ़िया के खाए के ना दिया, अबे तोहरे माई दादा के साथे ऐसे तोहार भौजी करे तो तुमका कैसे लागे? बतावा जिज्जी, अबे तोहरे माई दादा के तोहार भौजी कहे कि जल्दी से मरी जाए तो तुमका बड़ा नीक लागे। और का अम्मा तो बड़ी जल्दी कह दियो कि बुढ़िया खाए के ना दिया, जल्दी मरी जाए, ई हो जाए, ऊ हो जाए। अब अपने ऊपर पड़े तो कैसे लागे? कुछ ना जिज्जी, तुमका जवन करे के बा तू करा, और हमरे सबके जवन समझ में आए तवन हमरे सब करबे, जानियो। हाँ, आ ज्यादा ज्ञान ना दिया करा, जानियो, हमरे सबका। माने हम बड़ी जेठान होइके तुहरे दोनों जनी समझावत है, तू सब जनी ना समझती है, अपने मन का करबू। हाँ जिज्जी, हमरे सबके जवन समझ में आए तवन हमरे सब करब। आय और का, तोहरे जवन समझ में आवे तू कर, हमरे सबके जवन समझ में हमरे सब करब, जानियो कि नहीं? ना मानबू? नहीं जिज्जी, हमरे सब ना मानब, हमरे सबके जवन फर्ज बा तवन हमरे सब निभाब। आ तू चाहे निभा करा चाहे जिन करा, हमरे सबसे ना मतलब बा। चल रे छोटकी, होत देखा, अपनो नाय करतीन, ऊपर से हमरे सबका भड़कावती हैं कि तोहरे सब जनी ना करा। काहे ना करी? सास हुए कई दिन के ताई रही है, बहुत जी है, 10-12 साल जी है, कम से कम जय दिन जिए तय दिन तो सेवा पाती कई दी, अच्छे से खवाए पियाई दी। और का रे छोटकी, का अपने सब ना कही हो बुढ़ाबे, अपने सबके पता है नहीं है, जैसे करे रहबो वैसे तो पाउब। घबराए जिन, जैसे सोचती है ना बुढ़िया जल्दी मर जाए, वैसे इन्हो पता ही है ना तू है ऐसे कहे। और का कहे, हैया का बाकी लगाए, जब अगवा के करे, जगरे सथवा करे रही, पछवा इन्हो सथवा हुए। माई लोगै, एतना समझावत है, इनके दोनों जनी समझन ना आवत बाटे, अपने मन का करती हैं। ना हमार वाली सुनती है ना, हमार कहा ना करती है ना, पछताबू एक दिन दोनों जनी। ये ना ठीक है, कौनो चाल हमका चले के परे। हाँ, ऐसन मेर इन्हन दोनों मिलक फंसाउब ना कि इनहू दोनों जनी जान जइहें कि कौनो जेठानी चक्कर में फंसी रहन। बतावा ले, एक तो बुढ़िया वैसे ना हमें देखी मांगती रही, ऊपर से इन्हन आई गई भतार काटिन, इतनी सेवा करती हैं बुढ़िया, कितनी देखभाल करती हैं कि बुढ़िया हरदम इन्हन एक बखान करती रहत है। अब तो बुढ़िया हमका फुटही आँखी नाई देखत, पहले तो एक आँखी ताकी देती रही बहिनी, अब दोनों आँखियाँ नाई ताकत। इन्हन के जाती बहिनी और हमार इज्जत घटी जाती बाटे। लागत बा बहिनी हमें कुछ करे के पड़े अपन इज्जत बचावे की ताई। छोटका, ए मझिला, अरे बहिनी ही हो आवा तिनची। अरे अम्मा, का भवा, कैसन कहरती है? का बता मुड़वा एकदम फाटत बा। छी। अरे तो अम्मा चिंता जिन करा तू, अब्बे दवाई दियत हई। हे दीदी, जा तू कटोरिया में तेल लावा, लाई के अम्मा क हथवा गोड़वा में सार दिया, मुड़वा मींज दिया, आ हम जाई चाह बनाई लाई, बढ़िया तुलसी के पाती वाती डाई के, और एक टिकिया दवाई ले आई, अम्मा खवाई तब। हाँ छोटका, जा जा चहिया बना के लेके आवा, और बढ़िया चाह बनाई, वही में लवांग डाई दिहु, इलायची डाई दिहु, तेज पत्ता डाई दिहु, दालचीनी डाई दिहु, और काली मिर्च डाई दिहु, नून डाई दिहु तीन चीज है, और खूब बढ़िया तगड़ी चाय बना के लेके आवा, जौने पीते भर में बूढ़ा के सर्दी वर्दी गायब हो जाए। अरे मलकिनिया, हमरे बहुत जोर सर्दी धई लियत बाटे, तनी एक कप चहिया बढ़ाई दे हमरी ताईं। तोहरे सर्दी पकड़ लिहिस? हाँ, एकदम बहुत जोर, एकदम मुड़ा उड़ा टनकत बा। अच्छा ठीक बा, बैठा, हमरे सब चहिया बना के लावत है। चला छोटका, चला चहिया चढ़ावा तू, हम तेलवा लाई के बूढ़ा के मींज ऊंज दी, दोनों जने मुड़वा धई दी तेल वेल। चाय छान ले है, जाई तंची दरवाजा बंद कर आई, तब आई तो लेके जाई। जा नानी जा, चाय बनाए हउ ना, अब्बे देखा तोहार चाय हम काव करी। ये दोनों नानी चली रहीन हमसे टक्कर लिए। चलत हई धई के नुअन झोंक दिए बे चाय हम, पिए चाह खूब करिए रे बूढ़ा। ए हाँ लिया, हम डाल दी, लिया। चली रही बूढ़ा चाह पियावे, बूढ़ा सर्दी दूर करे, ले जा पियावा अब। बूढ़ा बहुत परेशान है बहनी, लइके चली चाय पियाई दी, मूड ऊड उनका उतर जाए। हाँ, जा लइके जा, पियावा बूढ़ा के चाय, अबे मजा आए। इतनी देर होई गवा उनका चाह बनावे गई, अबहीं लौटबे नाई किहिन। का भई अम्मा, कैसन बा चाय? नीक नाई ना का? अरे नाही दुलहिन, एकदम नंबर 1 के चाय बाटे, मजा आइ गे मजा। अरे माई, झूठ काहे बोलत है? चहिया म तो नुअन झोंका बा। अरे भक, कहाँ नुअन झोंका बा? कितनी मस्त चाय बनी बाटे। अरे ई सर्दी वाली चाय हुए, जुकामे वाली। पी लिया दहिजरा पुतऊ, एकदम नंबर 1 चाय बनाए बा हमार पतोहिया। अरे हाँ रे माई, सही कहत है, एकदम बहुत मस्त चाय बनी बा। वाह दुलहिन, एतना बढ़िया से तोहरे दूनो जनी हमरे सबके देखभाल करत है, एकदम हमार मन खुश है। जब से आए हो तोहरे दूनो जनी, हमार पूरा घर संभाल लियो, हमरे घर के सारी जिम्मेदारी संभाल लियो, हमार सेवा करा, हमरे बेटवन के सेवा करा, सबका टाइम टाइम पर खाना पीना दिया। तोहरे दूनो जनी की आई हमरे सबका एतना सुख होइगा दुलहिन की काव कही, एतना तो हम सोचे नाई रहन एतना सुख पाउब। हे माई, हम ही कहत हई ना कि अब कहीं से मलिकाना वलिकाना चलत नाय। एक काम कर ना, यनहीं दूनो घर का मलिकाना दइ दे, आपन कुल जिम्मेदारी संभारें, रुपया पैसा सब दिया खाएं। नहीं अम्मा, इनका काहे दिया, जबले तू जिंदा रहबू तबले तू ही घर का मालकिन रहबू। नाही दुलहिन, बेटउआ हमार सही कहत बा। अब बतावा, हम बुढ़ाई गएन, अब हम कुछ कई धई पाई त हइये नाय बहिनी। अब जवन कुछ करे धरे के बा तोहरे सब जनी करत धरत यहाँ सब सारी जिम्मेदारी संभारे हऊ, तब का करे हम मलकनवे लेके बैठी रही। तिजोरी चाबी दे दिया थई बहिनी दूनो जनी का, दूनो जनी धरा उठावा, अपन जहाँ लागे लेन देन करा, जहाँ खर्चा पानी लागे अपन देखा और बचावा। ए हमारी मैया हो, हो देखा बूढ़ा के, हमरे रहते ये छोटकी का मलिकाना दिए जाती है मझिली का। हे दुलहिन, अब तू सब जनी घर के सारी जिम्मेदारी संभारे हो तो हम चबिये धई के काव करब। चला, तोरे दूनो जनी चाबी दे दिया थई, अपन घर द्वार संभारा। अरे हमारी मैया हो मैया, ई दशा देखा बहिनी, बड़ी पतोह बैठी बा घर में, ओकर केउ पूछत रहे नाई ना। अब बूढ़ा चली हईन छोटका या मझिला के मलकाना दिए। आ एनहन कुकुरियन का हम केतना समझायन कि बुढ़िया के तनी सेवा जिन करा, तनी देखभाल जिन करा, लेकिन एनहन मानी नाय। अब आज तो वक्त होई गए बहिनी, हमरे रहते बूढ़ा इनके सबका मलिकाना देंगे। चला, हमें लागत बा हमें कौनो और दिमाग लगावे के पड़े, तबे एनहन सुधरिहैं। छोटकी और मझिली पतोहिए बहिनी हमार एतनी सेवा करत हिन, एतनी सेवा करत हिन कि का बताई। त बहिनी हमरा तो कुछ फर्ज बनत है। गए रहन बजारे बहिनी, दोनों मिले के ताई साड़ी खरीद के लेके आए है, चला खई दिया बे। पतोहिया मिली मोरे मन कई भगवान कसम, बहू मिली मोरे मन कई भगवान कसम, बहू मिली मोरे मन कई भगवान कसम। अब ना चिंता बा कौनो भगवान कसम, बहू मिली मोरे मन कई भगवान कसम। छोटकी दुलहिन, ए मझिला दुलहिन। हाँ, कहा है अम्मा, केथू ताई बलाई हो? ए दुलहिन, गई रहन बजारी, तोहरे दूनो जनी ताई दू दू ठी साड़ी लाए है और मेकअप का सामान लाए है। लई जा, अपन अपन धई लिया, लगाई, ओढ़ी, पहिरी। ए हमारी मैया हो मैया, अबले बूढ़ा एनहन का तिजोरी के चबिये थमाए रहिन। अब देखा, एतनी नीक नीक साड़ियो लाए आई एनहन की ताई, मेकअप का सामानो लाए आई। बहिनी, एनहन बूढ़ा क हरदम देखभाल करत रहत हिन, सेवा करत हिन, तब्बे तो बुढ़िया एनहन का मोहाबे करत है। बहिनी, हमरे रहते एनहन मलकाना पाई गई, और बूढ़ा एतनी नीक नीक साड़ी लेके आए हैं, मेकअप का सामान लेके आए हैं। अगर बहिनी हमहू बूढ़ा के सेवा करत होइत, तो हमहू के लाए के दियतिन बूढ़ा। बहिनी, अगर हम जिम्मेदारी उठाए होइत घर के, तब बूढ़ा कभौ ना इन्हन का मलिकाना देतिन। मलिकाना क चाभी आज हमरे न हाथे में रहत। लेकिन बहिनी, हमरे त अकिलिया में पाथर परि गया रहा। हम तो बुढ़िया क टपकावे क प्लान बनावत रहन हरदम। का बताई बहिनी, बहुत चाल चलन, बहुत चाल चलन, बहुत इन्हन का सिखायन पढ़ायन, लेकिन इन्हन हमरे सिखायन नाई लागिन। हमार तो सब मामलवै चौपट होई। लागत बा बहिनी, अब जैसे जैसे इन्हन करती हैं वैसे वैसे हमहू करे के पड़ी। तबै काम बने, तबै बुढ़िया हमहू के मोहाए। दू ठू मझिला तू धई लिया और दू ठू छोटका तू धई लिया साड़ी, और मेकअप वाला सामान बाँटि लिहू लइ जाई। अब बड़की जिज्जी? कवन बड़की जिज्जी? वकै मोटकी के त नाव जिन लिहियो। आज तक करे हई मोटका हमरी ताई कुछ? हरदम हमका देखे बरी रहथिन, न कभो सेवा करे हई, न पाती करे हई, न सुख से खाना देहे हई बनई। जैसे करिहैं वैसे पइहैं। अरे दुनो जनी ताई लाई ही, दुनो जनी लइ जा धरा, बाकी हम ओकर ठेका नाई लिहे हई। अरे नाही अम्मा, अब चाहे नीक होए चाहे बेकार होए, होए तो तोहार पतोही है, होई है, पतोह होए तो हम सास होई। हाँ, मोटका हमरी ताई नाई तो हम मोटका ताई नाई। अरे नाही अम्मा, ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा अम्मा। अरे अम्मा, हमरे न अकिलिया पाथर परि गवा रहा, हमरे दिमकवा भ्रष्ट होई गवा रहा, जवन तोहार कदरिया नाई कियन अम्मा। लेकिन ए अम्मा, अब हम समझ गयन कि छोटकी मझली जवन करत रहिन, सही करत रहिन, हमहिन गलत सोचत रहन। ए अम्मा, जवन कुछ हम कियन ओकरी ताई हमें माफी दे दिया। आ या कान पकड़त हई अम्मा, आज के बाद हम अब ऐसन व्यवहार कभो न करब तोहरे साथ। जतनी सेवा छोटका या मझिला करती हैं तोहार ना, वकै चार गुना ज्यादा तोहार सेवा हम करब। अपने हाथे बने बने तुमका खवाउब अम्मा, तोहार कपड़ा छाँटब, तोहार हाथ गोड़ मींजब, बार झारब, टिकुली सेंदूर लगाउब, सब कुछ करब अम्मा। लेकिन अम्मा, ई दुई आँखी ना करा अम्मा, जवन जवन इनके सबका दियत लियत है, उहे हमहू का लिया दिया। अब बतावा अम्मा, हमरे रहते इनके दुनो जनी तू मलकिन बनाई दियो, हमरे करेजे का गुजरत बा हमही जानत है। काहे ना बनाई दी मोटका? जब आज तू जिम्मेदारियाँ उठाए होतू, तब ना बनाई इनके सबका। जब तू जिम्मेदारी ना उठाई बा अपन, तब इन्हन जिम्मेदारी उठाए हैं, तो इन्हन का बनाई दिहन। नहीं अम्मा, हमरे रहते इनके सबका मलकिन जिन बनावा अम्मा। हम कुल करबे अम्मा, हम कुल करबे। आज से हम कुल करब अम्मा, लेकिन हम इनका मलकिनिया रहाई दिया। देखियो बहिनी, बहुत हवा मुड़ाती रही, यक्का झटका लाग, सारी अकिलिया ठिकाने लाग। लेकिन बहिनी, उहे कहा बा ना, सुबह का भूला शाम का वापस आ जाए तो ओका भूला नाई कहते। मोटका को अपने गलती के एहसास होइगा, यही में हमें बड़ी खुशी। अब से बहिनी ढंग से रहे, करे धरे, शौक से अपन, वही में हमारो खुशी बा। लिया बहिनी, हमका तो अपने गलती का एहसास होई गवा, बाकी आप सब जनी अपन अपन देख लिया। तो बहिनी अब चलत हई, फिर मिला जाए ऐसे ही बढ़िया मस्त मजेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें हमारा कार्टून कॉमेडी चैनल। जाते जाते वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और हाँ, प्यारा प्यारा कमेंट लिखे जिन भुलावत जाए।